तोहरे मम्मी परेशान रही, आज कई दिन से गैस बुक बा, फोन करत में फोन ही नहीं लगत रहा, और फोन लगबो की का कहत हन पता है? हेलो, का भैया गैस गड़ी आए? काहे यार भाई, 2 दिन, 2 दिन कह के एक हफ्ता पहुँचाए दिहे। तोहई बताए रहे हमें गैस चुके हमारे एक हफ्ता से ज्यादा होइ गए। अरे भाई साहब, चूल्हा की व्यवस्था ना आए न हमरे, तब कल तक नहीं आए पासबुक लेके। अरे भाई, जौनपुर हम जा पासबुक लेके? ए, तेरी कही की। बोलत कहीं पासबुक लेके चला जा जौनपुर। जैसे बतावा, हम जाई 35 किलोमीटर दूर, अब गैस आने, पहले गाड़ी लेके दुआरे आवत रहेन, अब जाई जौनपुर। का भवा? अरे गैस गाड़ी फिर ना आई आए, 2 दिन, 2 दिन कह के एक हफ्ता कह दिहस, और ओकरे बाद कहत बा कि ज्यादा बोलत है, पासबुक उठावे चला जाए जौनपुर मेन एजेंसी पे। हाँ, अब यह कुल कही। हाँ, हमारे मम्मी परेशान रही, आज कई दिन से गैस बुक बा, फोन करत में फोन ही नहीं लगत रहा, और फोन लगबो की का कहत हन पता है? का कहन? कहत हन, तोहे ढेर जल्दी होए तोहरे गैसे बिना, पासबुक उठावा चली जा जौनपुर, जौनपुर से लेके आवा। अरे वही चीज ये बोलते ही बाटे एजेंसी वाला, रोज घर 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 दुआर खाँचिन आवत रहन गाड़ी लेके। हाँ, एक दइया फोन कर दे, भन्ने से बिलेको में दे देत रहन। बतावा कैसे का होए यार? बड़ी समस्या, अब समझ में ना आवत। इन्हना ऊपर ही सब जौन है महंगा कइ दे हैं, खाली सिलेंडर के नाते। हे। का? देखा, खाना के लिए कुछ न कुछ व्यवस्था करेन के पड़े। वो जानू, चलते ही ईंटा जोड़े। हमहू इहे कहवइया रहे। हम तो कहते चट्टे ईंटा लिया के, माटी लिया के धइ दे, हमरे चूल्हा बनवे आवत नहीं, तोहरे आवत है? तोहरे नाई आवत न। मानते ही तू सिटी शहर कहू न। हाँ। हम तो गाँव से ही आज ही गैस फैला बा। हाँ। पूरा बचपन हमार जौन है चूल्हे खाना में जौन है बीती, इतना बड़ा होइए। चूल्हा जोड़त ही ओकर माटी लगाए के ने पूरा चूल्हा तैयार करब। अच्छा। और जानते हो चूल्हा उल्हा जलावे कुल हमरे आवत है। काली तू बगले सब्जी काट ओट देहु, पूरा खाना हम बनाए देबे। चला ठीक है। और का, हमें तू लोकल समझत हो? अरे गाँव हम यही के नाते तोहे हम पसंद करके आए। अरे दीदी। हाँ, बैठे। एक काम करे। हाँ। ये आ गए हैं, तू बतिया, हम चलते व्यवस्था करे। चलो ठीक है, जल्दी आया, व्यवस्था जल्दी आओ। हाँ। का बा दीदी, खाना वाना ना बनाऊ का अब? अरे बहिनी, का बताई? का बा? बहुत दिक्कत होत बहिनी। केथा के? हाँ? केथा के? गैस के। तोहर गैस वैस ना आई का? हमरा ना आया, लेकिन हम चूल्हा बनाइत, का करी बहिनी? हे बहिनी, तू तो चूल्हा बनाई लेत हू। हमरे चूल्हा पे कैसे बनाई? हमरे जौन है, हैन कहत हन कि तू टेंशन जिन ले, तू बगले से कई कुल दे दू, हम खाना पीना बनाई दे। बतावा, ऐसन मनसेधू केहू खाएन? नाही बहिनी, हमरा तो हन एक जना घुरऊ सुनबे न करते हैं, ऐसे बोलावत और छे पनिया उठा के दे, सब्जी में डाल दे। हाँ। उहू भी नाही, खाली रहते हैं। तहार भतार लेकिन बहुत सही है। अरे तोहे कुल समझत है ना, तू शहर शहराती अहू भैया, तोहे भी देत बहुत कुछ करत हैं बेचारू। अरे तो दोनों जने के समझ के चलित है। हाँ। वो हमें समझत हैं तो हम उन्हें समझित है, ऐसे रिश्ता चलत है। और का समझबू तू उनका। हाँ। वो तोहार समझी, रिश्ता बना रहे, ऐसे शुरू से अंत तक रिश्ता सही सलामत रहे। अरे तोहरे पति देव कहूँ सिलेंडर उलेंडर के जुगाड़ करे न? का सिलेंडर घुरऊ खाई खाई सोई ले, उनसे का मतलब बाटे? अरे। बनवाई के तो हम ही बाटे। चूल्हा बारत रहब, बुती रहे कहब, रज जाती नहाई के आवत रहे, जलावत रहा, ओका बुतई न पावत। ओ नदी गाड़ू सोवत रहत है, उनकरे जैसे लोग धंधा कुल चीज। अरे तो इन्हें लकड़ी के जुगाड़ कहाँ से करत हूँ? जाइत बगिया में बीन लेइत, का करी? आई हो रामा, दुल्हन बलहन होए के जातू बगइया में लकड़ी का बीने? करी बहिनी, इतना हमारी स्थिति आई गई। आई के बेचत वेचत ना बीन लकड़ी हर? हम पूछे ना, एक जने के भेजत रहे, गबई नाई किन, का करी? अच्छा। जानता हूँ दीदी, हम और रच रच उड़ी पड़ी बात सुन ले है। का? कि प्रधान ऊपरी बेचत हैं। कौन प्रधान? अरे जौन हो, वो है छठू प्रधान का, वो नहीं तो। अच्छा। हाँ, वो बेचत हैं ऊपरी। अरे तो पहले ही बताए होतू बहिनी, जात रहन हमरे बिचारू कजनी कहाँ कहाँ लुक लुकाई, लुक लुकाई हेरी घामे में। बताए होतू तो उन्हें डायरेक्ट वहीं भेजे होइत। जायदा हमरे एक जने गवा हैं, देखा कौनो जुगाड़ कई के आवत हैं कि नहीं। कहत रहे इंडक्शन चाहे ले ले, चाहे गैस भरात नहीं ना, हमके लकड़ी ऊपर ये ले ले, हम वही बनवा करे। ए बहिनी, एक बात बताई। हाँ। अकेले हमार मनसेधू कमवैया, इंडक्शन ले ले, जवन जवन खर्रा बिल आवे लगे, बेचारा कहाँ से भरे हूँ? उहे तो ना, समझदारी से चले पड़े अरे दीदी। कुल देखे के पड़े, हमार मनसेधू अकेले पगलाए जाए। हमें तो नौकरियो ना आए कोनो के हम चली दुन जने मिल के हाथ बटाई ले, हमें बाहरे निकले ही न देते न। जाई देखिए बहन आई हुई, हकड़त हुई, कहाँ गई, कहाँ गई। हाँ, ठीक है, जा। जा बहिनी, हमहू चली अपन घरे में कुछ करी धरी। गाहन बिचारू देखा कुछ जुगाड़ होई पावत है कि ना, देखा कब आवत है। हे, ई का करत हूँ? का हो? अरे, ई तो हम खुदे कइ लेइत ना, चूल्हा खुदे जोड़ लेइत, तोसे कहे रहे ना, झूठे माटी लगावे लग। ए, सुना, हाँ? प्रधान जौन है ने, हाँ। मार उपरी बांटत है, उहो जानत हू, हाँ। आधी रेट में, और चुनाव निचकान बाटइ, अब ने टपाटप गाँव वालन के सेवा में जौन है जुटा है। अरे, तो तू का पछरा हा, तोहू बोरा लइके पहुँचा होता। चला, एक काम करा, हाँ। तू चला का, प्रधान हमरे ओटिया ले। हम चली? और का? आवा, आवा। एक काम करा, चला बोरिया ले, और केहू चले अपने ओरी के? अरे हो, छोटकी आई रही ने, हाँ। ओहू के बुला ले, ओहू बेचारी परेशान बहुत। ठीक, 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 ठीक। हाँ, ठीक है। बुला, बुला जल्दी से। हाँ, हाँ, ठीक। बहिनी, नहू बुला ले, बेचारी के इहो काम होइ जाए। ए छोटका, छोटका, अरे हाथ में लग गया। का दीदी? अरे बहिनी, तू तो घुस जात हो, निकलबे नहीं करत हो। खाना दे लाग रे, एक दिन पसर आई है ना, एकदम पसर आए हैं ना। अरे हम का कहत रहे, हाँ। कान के प्रधान हैं तो अपने गाँव के, हाँ, हाँ। ओना उपरी बाँटत हैं, लकड़ी बाँटत हैं, उहो कम दाम में। अच्छा, उन्हीं के हम कहत रहे का? हाँ, आए ना भाई, मनसेधू हमरे बतावत रहन है। हम कहे अकेले हमहू घींचे जात रहे, हम कहे रुका छोटको के बुलाई ले, जरूरत पड़े, बोरा ले ले आए। चल, आवा। अरे प्रधान जी, नमस्कार। नमस्कार, आवा, आगे आवा। देखा भइया, यहाँ समय उपरी के जान ला, इतना मतलब लोग चाहत हन कि गैस खतम बा, भला उपरी न हमें मिल जाए। सही कहत हा प्रधान जी, तबे तो लाइन लगाए के सुबेरे से बैठे रहे, अबहीं के नंबर लाग है। हाँ तो ठीक बा भइया, देखा इतना उपरौड़ हमरे लगे बचा बाटे, अब तोहरे सब एक सेवा के लिए अगर हम पाँच पाँच उपरी दइ देब भइया, तो सबके घरे में आगी बर जाए, अरे जान ले। प्रधान जी, कुछ ही दे दे, कम से कम आज त खनवा बन जाए राजू। चला ठीक बाटे, ते काम करे, हले ले भइया, देखा, अब एसे ज्यादा अब न दे पाउब, काहे भइया ओटिया त हमें पूरा गाँव के चाहे। ऊ त बतिये बा। हाँ, त ले, पाँच ठी उपरी बा, और पाँच उपरी से आपन काम चलावे। ठीक बा प्रधान जी, चलत ही। ठीक, ठीक, ठीक। अरे नमस्ते प्रधान जी। भइया, भइया नमस्ते। और का हाल बा? ठीक बा, लेकिन 2 दिन से हमरे खाना नाई बना बाटे। भइया खाना अब बात करत है, खाना त हमरो हियाँ नाई बनत रहा, सबसे जना अच्छा खासा खाए लगे। बहुत नेक काम है प्रधान जी, जान लेने। हाँ। हम वही घरे रहे, सूचना मिली कि प्रधान जी गाँव के सेवा के लिए न उपरी बाँटत हन, मतलब केहू भूखा न मरे। उहे जान हम भगते गए, नहीं तो अजुओ जान भूखा रह जाए। अरे तू पगलान है भइया, तू प्रधान के रहते पे गाँव के कोई भी व्यक्ति भूखा नहीं मर सकता है। आप देवता हैं, देवता हैं, समझ ले। अच्छा, आपो सब हैं लाइने में? हाँ, हाँ, हाँ। अच्छा, तब जल्दी करत ही। प्रधान जी, पूरा गाँव ही टूट पड़ा बाटे। अरे भइया, का करबा? आप जान ले, हाँ। पूरी गाँव के एक वोट दूसर के उन पाई, जना ई होए कि कई मनई मोहर ठप्पा मार के पेटी में डाले बस, बस, इहे मदद चाहे भइया, लेकिन हे भइया, हाँ। पाँच उपरी से ज्यादा न दे पाउब भाई। पाँच उपरी में का होए प्रधान अब जी? देखा भइया, पाँच उपरी में कौनो टेढ़ बाकुल कइ के चलावा, हमें सबके घरे में आगी बरवावे ना भइया। जायद आज लिट्टी चोखवा लागे। हाँ, लिट्टिये चोखा लगाए ले, पाँच उपरी ले ले भइया, ओकरे बाद तब आवत 2 दिना के बाद फिर सेवा करब तोहार न। दुई परानी आवे की इतने में तो माल माल चला, चला, ठीक, ठीक, ठीक। अब अच्छा दुलहिन, आप बोरिया लेके आई हो? हाँ। लेकिन पाँचे उपरी देब जान ल दुलहिन। काहे के प्रधान? अरे अब जान ल भइया, अबे पूरा गाँव के हमें सेवा में करे के बने। अच्छा। तो हम आज पाँच उपरी दे देत ही, पाँच उपरी से काम चलावे, ओकरे बाद भियान 2 दिना के बाद आऊ, तब ओकरे बाद उपरी और मिल जाए। चलो ठीक है प्रधान, पाँचे उपरी दे, लड़कियन बहुत भुखान है, छपटियात हैं भूखिया। अच्छा ठीक, तो खोला डाल देई। हाँ। खोला, इहिम डाल देई? अरे तो और कहाँ डालबा प्रधान? हाँ, हाँ, वो हम कहे डाल दी भइया। तो पाँच करे लागत रहे रहे। अरे ना है हो, ऐसन बात ना है। तो पाँच का अब कुछ बढ़ाई देत है तोहे, तोहार वाली बात यह है। हाँ, एक ही बढ़ाई देत है तोहे, हाँ? ठीक है प्रधान, दे, बहुत लड़कियन भुखान। अच्छा, अच्छा, देखा, चार ठी होइ गवा बाटे। हाँ। और दई देत ही। तोहरी के नाई प्रधान केहू नाई न। अरे बस हमरी के नाई प्रधान केहू नाई, बस यही ध्यान दहु, अगले पंचवर्षी जिताई देबू, तो आज चार पाँच उपरी देत ही, पूरा उपरौर दे लेगा, जान ले। ठीक है प्रधान, जाई लड़की। जा, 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 जा। अरे चमेली, कहाँ आई हो? नमस्ते प्रधान जी। नमस्ते, नमस्ते। अरे हमरे सबके ऊपर इतना दुख का पहाड़ टूट गया, अब कब सुनबा? अरे तो प्रधान अबे जियत हन चमेली। अरे जियत हन त का मतलब है जिए के? हम सबे चार चार दिना के भूखा है, मनसेधू हमार सिलेंडरे बिना परेशान बा। अरे कुछ तो मदद करा। अच्छा ई बतावे, जब तू 4 दिना से भूखी हऊ, तो प्रधान तोहें आज याद आयन है? आज का याद आयन, हमार मनसेधुए नहीं आवत रहन, भेजत रहे हैं। तब तो सिलेंडर वाले के लगे भगी रहू, अब का बताई तोहें। तब दा उपरिया, हमहू जाई लेके। उपरिया तोहू लेबू? और का न, गैस इतना धोखा दे दे बा कि बुक करे के बाद भी सिलेंडरवा ना मिलत बा। अरे गैसे के मगजमारी इहै चलत आटे, जान ल, जितना जने गैसे के ऊपर खाना बनावत रहेन, और सुने है कि भैया गैसिया पर के खनवा जान ल नुकसानो करत है। नुकसान त करत है, पर का कही जाए, अब दुनिया वही बनवत बा, अब काव नुकसान काव नफा। हे चमेलिया। का? तू तो देखा पुरनिया हऊ। पुरनिया तो हम पुरान देखात अरे ही। मतलब हम पुरनिया है। तब ऐसे बोला ना। हम अपना कहत है पुरनिया है। अच्छा। अब देखा हमरे सब एक बूढ़ा उढ़ा रहिन ने, तो ई गैस वैस थोड़े चलत रहा। अच्छा। सब ऊपरिन कंडी से बनाई बनाई जान ले बढ़िया रोटी सोटी, के देखत हो? कहत है हमार मनसेधू गएन लइके और दा हमहू तब जाई। तोहार मनसेधू? चीन्हा नाई का हमई? तोहार मनसेधू आइ रहा का यहाँ? अरे हमार मनसेधू, अब हमार सबसे पहिले तो वही रहन जोन पियरका नाई पहिने रहन, ओकरे बाद हमरे ही मनसेधू रहन। उ तोहार मनसेधू रहे? हाँ। ए, उ तो सरवा बड़ा गैस सिलेंडर के ताव देत रहा हमई। एक काम करा, देखा तोहे एक ही हम सलाह देत ही। का? आज हम तोहे चार उपरी देबै। सुन, हमार बतिया सुन ले पहिले। सुनाओ। सबके का, केहू के पाँच दिहा है, केहू के छठ दिहा है। ठीक? आ तोहे भाई दू ठऊ बढ़ाई देबै। तो मान ल तोहे छह उपरी देबै, त भैया आज तक बनौबू खाबू। अब भियान तू फिर अउबू प्रधान के लगे। तो तोहे एक ही सलूशन बतावत है ना। बतावा प्रधान जी, सलूशन। सलूशन एक ही है कि देखा भैया, सिलेंडर उलेंडर के भरोसे जिनी रहा। और साथ दे यही प्रधान के उपरी। तो एक काम कर, सिलेंडर वाले के छोड़े और उपरी वाले के लगे प्रधान से तू कैल बियाह। और तोहे पूरी उपरौठ तोहरे नामे। का मजाक किया प्रधान? अरे हकीकत बतावत ही। पर हमार मनसेधुआ है। अरे मनसेधुआ के छोड़े और यह पे बैठा है अब तू। अरे प्रधान जी, ई खुली सभा में का चाहत है? अरे क्यों ना आवे, बगीचा में सिर्फ हम ही नहीं जाए जने रहन, सबके भेज दिया। और इहो के तो तू लगाए है लाइन दुनिया भरे की, यो बेचाए जाए। अरे अब आजू के बाद ना बेचे। पक्का? पक्का। तब हमार मनसेधुआ कहाँ जाए? अरे मनसेधुआ के मारे गोली, वो ससुर सिलेंडर लेके बड़का ताव दिखावत है, सिलेंडर कब फट जाए कोई भरोसा नहीं बा। सही। और का, तू आवे ऊपरी पर राज करे, ठंडी में मजा ला, गर्मी में मजा ले। तब सोच के बताई। सोच में, सोचे वाली कौन बात यह है भाई? ऐसा मौका थोड़ा बार बार मिलत है। बात तोहरे ऊपर भाई, सोच ले, प्रधान संगे बियाह कैल, मजा करे। बुढ़ऊ, तू तो चार दिन जीबा, ओकरे बाद लुढ़ुक लेबा। अरे चार दिन तो तोहे हम जन्नत दिखाई देबै, तू चार दिन के बात करत यह। अरे प्रधान जी, खूब अच्छा मजाक कर लेते हैं। मजाक ना, हकीकत बोलत ही, जान ले। तब मनसेधुओ हमार ना आवे, तब का चाहत है यहाँ से? अब चाहत का है, यहाँ से काम करा, उपड़ाउर उपड़ाउर हम तोहरे कुल नामे करत है, यहाँ से चला भाग चली। सही में? और का, ऐसे अच्छा मौका मिले न। चला तब निकल चली। निकल चली ना? हाँ। अरे जब मियाँ बीबी राजी त का करे परवाजी। यार चला हाईवे से बस पकड़ी, सीधा निकल चली हम सबे आजमगढ़। आजमगढ़ का करई? अरे आजमगढ़ में फ्लैट उलैट लिखाए है ने। फ्लैट बा? अरे और का बे, तोहे चला और कुछ हम दिखाऊ। चला, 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 तब निकल चला, त हमार मनसेधू आई जाए। चला, बड़का तोप वहीं देखबू अब तू। आवा। चला। हे, 4 साल मुंशीगिरी के, हे, ऊपरी वाला टेंडर दे देन, अब टेंशन कौनो बात के ना आवे, डबल रेट बेचब ऊपरी बुजरी के। हे भैया, हे भैया। का भा हो? प्रधान कहाँ गए? अरे राजू, प्रधान जी अबे 2 घंटा पहिले इधर ही गए हैं, बड़ा हाँफत आ, का बात है? हे भैया। हाँ। अरे छोड़ के मोबाइल फोन लगाओ तो। मोबाइलिया भैया उनकर 4 घंटा से बंद बाटे। काहे यार? अरे काहे का, काहे इतना हाँफत आ, काहे प्रधान जी के पूछत आ? ऊपरी लेके हो तो उहो बतावा, दे देब भाई। अरे भैया भाई, ऊपरी लई गए, ऊपरी की जरूरत ना है ने। तब केथब दे इतना हाँफत आ, का भवा, कौन परेशानी भाई भाई? हमार मेहररुआ ने ऊपरी आने आए रही यार, अबे तक घरे ना पहुँची। अरे राजू, तोहू छिनरावा प्रधान के लगे भेजे रहा। अच्छा बताओ, तू आए रहा त का मेहररुआ के भेज देहे रहा? अरे यार, हम कहे दुनू मिले रहबे त ऊपरिये बढ़ी आए। ले, जवन ना तवन बढ़ाए दे, तोहरे दिमाग के टेंशन बढ़ाए दे प्रधानवा। अरे त यार, हम थोड़ी जानत रहे कि ऊपरी के चक्कर में जवन है, वो ऐसे कांड कर जाए। जाए, अब 5 साल बाद कीर्तन कहे हुए आए, अब 5-6 साल बाद जवने हिसाब छोड़े है, वही हिसाब भोगे। अरे मुरे राम, अरे सिटी शहर के रही, इतना विश्वास किहे रहे, इतना मीठ मीठ बोलत रही, हमें का पता कि बुढ़वा प्रधान लाए जवन है ऊपरी के चक्कर में चली जाए। अरे राम हो।